रहा हो हमार बहिनी। अरे जीजी, कहाँ से आवति हा मार हाँफत डाँफत यहाँ, मार पसीने पसीना भीज गयू। हे बहिनी, गए रहेउ प्रधान हियाँ, राशन कार्ड बनवावे के रहा, वही ताई गए रहेउ। आ जानो प्रधाने नाय मिलते बहिनी, का बतौबे करी। राम जाने बहिनी, का कहबे करी, 2 महीना से यहर वहर दौड़त हई, लेकिन एक्को काम नाय होत बा। अरे जिनी कहा जीजी, ऐसे हमार बूढ़ा हरे के वृद्धा पेंशन बनवावे के रहा। बतावत हई जीजी, हमरे सलोनी के पापा सब काम काज छोड़ के सुबेरहिन निकरि जाए, कहूँ ब्लॉक पे, कहूँ तहसील पे, तब जाए के कहूँ बनवाए पाइन, जानी जीजी। जा बहिनी, सबके उहे दशा बाटे, काउ कहे, आवत रहे रहिया में मझिला काकी मिली रही। अब बहिनी बतावती रही, बतावती का रही बहिनी, बताए बताए रोवे लागी ही जानी। कहती रही, हमरे लैटरिन आए रही, प्रधनवा हैया काटा खाए लिहिस। अरे जाए जीजी, वही तो बड़ी गरीब दुखिया मनई है, कम से कम उनके तो सुने के रहा। हाँ बहिनी, ठीक कहति हा हो, गरीबे मनई कहूँ सुनवाई उनवाई नाय हुअत है। 2 दिन से सुबरहिन उठी थी और बहिरियाई जाई थी। राम जाने बहिनी, उहे चाय बनाए दी थी, गेदहरे जीरा, नमकीन लाई, यह कुल लाई के खाए लिए थे जानियो। अब खनवा नाय बनाए पाई जानियो बहिनी, और चाय नाय पी तो ऐसे भाग जाई थी। अरे जाए जीजी, प्रधान भेटाने नाय का? जा मोर बहिनी, आज 3 दिन से प्रधान के घरे जाई थी, मिलबे नाय करते। तो बहिनी, आज हम कहन फोन नंबर ली, अब फोन नंबर लिहन, फोन करें तो बहिनी, प्रधान कहिन कि जा सेक्रेटरी का जनी के हुए दके उनके लगे, तो उनके लगे गयो। जब उनके लगे गयो तो कहिन जा कोटेदार फलाने के लगे। ऐसे ऐसे लगाए हैं, कौनो कामे ना करते केहू। जिनी कहा जिज्जी, जिनी कहा, अब्बे इलेक्शन आए जाए तो देखा रोजे पहुँचा रही हैं। और जिज्जी ऐसा मिठुआए मिठुआए बतुआई हैं, चाची अबकी जितावा, देखा हम गउँवे बदल दियब, आवास देवाउब, पेंशन देवाउब, दकाव दकाव मारे खूब हाँकी डरावत है। जा बहिनी, वही समय पे पावे तो तोहार गोड़वा धोए के पी लिए। और प्रधनिया पौते तो जैसे अखिए उलट जात है इनके सबके। काव कही जिज्जी, प्रधान कहे रहे कि अबकी तोहार कॉलोनी भरवाए दे है। और का बताई जिज्जी, 20 दिन होइगा, खाली दौरावत है, कहूँ कहत है आधार कार्ड ले आवा, कहूँ कहत है पासबुक ले आवा, कुल ले गयो, जमा किहो जिज्जी, और ऑनलाइन करवायो, लेकिन कौनो पता नाय लाग कि का भा, कॉलोनी के कहूँ पता ही नाय लागत बा, कहाँ कहाँ चली गई। यैसे करा थे बहिनी, यही सब जेका जरूरत बा वका ना देइहैं, और जेकरे भरा जरा बा वही का एनहू सब सुना थे। काव कही जिज्जी, 5 साल होइगा छपरा धराए, कुल उजरिगा। अबकी बैसखवा में आंधी आए रही, आंधी आए नहीं रही है जब बहुत जोर से। हाँ जिज्जी हाँ, उहे आंधी आए रही, आधा वसरवा उड़िगा और उड़ के जा कटहरवा पेड़वा पे लटक गा। अब काव करबे करी जिज्जी, बांस वांस ऐसे लटका बा, उहे पन्नी वन्नी लाइके चढ़ाई दे है। अब कहन कॉलोनी आए जाए तो अपन बनी जाए। अरे जिज्जी, का तुमसे बतौबे करी जिज्जी, हमरे घरे खाना बनावे के जगह नाय बाटे। ऐसे ऐसे खनवा बनाई थी जिज्जी, पनिया बरसे लागे जिज्जी, सब्जिया में पनिया भरी जाए, चूल्हवा में पनिया भरी जाए, कैसे कैसे हम बनाई थी जिज्जी। जाए दिया हो बहिनी, का करबू, गरीबे मनई के कहूँ सुनवाई उनवाई नाय बा, केहू सुनत नाय, जेकरे नोट बा पैसा बा वही के सब पूछत है। जाए जिज्जी, गरीबे मनई के हक मरिहैं, त इनके सबका कभो पूर न धरे। अरे जाए बहिनी, ऐसन होए, और दोबारा वोट मांगे लायक ना रह जइहें उनके सब, इहो जान लिहो। अरे जिज्जी, पिछले महीनवा से हमका राशनवा ना मिलत बा। जाई थी त कोटेदार कहा थे कि राशनवा खतम होइगा। तुहिन बतावा जिज्जी, जब हर महीनवा राशनवा हमार आवत बा, त यही महीनवा के राशनवा हमार नाय होए, लेकिन काव कही जिज्जी, राशनवा खाए लिहिन। जाए बहिनी, हमें तुहें गरीब मनई जान के ऐसे सतइहैं इनके सब। जनते है बहिनी कि कहूँ जाए पइहैं, है ये ना कि कहूँ जाए शिकायत करिहैं तो हमार कहूँ आगे हमरे ऊपर कौनो आरोप आए। यही मारे बहिनी अपने मन के करत हैं सब जने। जा जिज्जी, जान लिया, अबकी अगर हमका कॉलोनी न मिली और हमें अगले महीने से राशन न मिले लाग, तो यह जान लियो जिज्जी, अबकी जो वोट मांगे आए गए प्रधान, तो उनका बढ़नी ना खदेर खदेर मारब हम। जा बहिनी, हम तो कही थी ना, जानू, जे जीते वका गांव के विकास करे के चाही, और गांव के मनइन के समस्या सुने के चाही, और खूब नीक नीक काम करे के चाही, जैसे वनहु खुश रहे, मनई खुशहाल रहे, वनहु खुश रहे। और हाँ जिज्जी, एक बात इहो जान लिया, जब ऐसन हो जाए ना, तो जब अगला चुनाव आवे, तो जान लिया खुशी खुशी मनई उनका वोट जरूर दे। यही बात तो बहिनी, हम प्रधानन के ऊपर एक ठो तोहे गौनई सुनावत ही, लिया सुना। गोरिया कूदि परेन हम गाँठी भरे पानी मा, चहटा लाग दुकानी मा ना। हे गोरिया कूदि परेन हम गाँठी भरे पानी मा, चहटा लाग दुकानी मा ना। खूब कहियो जिज्जी, खूब कहियो। यह जान लिया जिज्जी, जब प्रधानी में कूद गए, नीक काम न करिहे तो जान लिया चहटई लागे उनके ऊपर। चला भैया बहिनी, जात हई हम, और जाते जाते राधे राधे, जय श्री राम, और फिर एक नए वीडियो के साथ आवा जाए और मिला जाए आपसे। तब तक के लिए गुड बाय।